हम तो लाइव ए दीदी, वीडियो बनौले, लेकिन वीडियो पड़ जाए तब। ए, यूट्यूब पर मत चलावा, यूट्यूब पर कॉपीराइट है भैया। फेसबुक पर चला ले, चली। तो ठीक है। ई ना, लाइव मत खोला करे, चैनल के आगे बढ़ावा जाता। निक लगत है का? सुंदर लाल साड़ी। वैसे तोरे मम्मी के अगर खूब सजा बजा वो कितना साड़ी रखे है यार, रोज बदल बदल तू आवत है, जब से हम जेली ना आवा है। अब हमार चाची का हो, जौन करिया पहले ना, आज पहने ना है। कनिया उ चाची वाला साड़ी चला, अपने माई के फोन करे। यार, हमारे पाँच सात, हमारे पाँच सात साड़ी रखा है, दे दा। बढ़िया, बढ़िया। ले आया। चला ठीक बा, ऐसे अच्छा अच्छा साड़ी। ले आया। चला ठीक। खाली साड़िया ही भर दे, ब्लाउज ना दे पाऊ। नहीं, हाँ। साड़िया ही भर। का? के जी, एक जन जुड़ल है ना बहन के। रख दे भैया, एनके गुस्सा तोरब गरिया होता। रमेश जपुरिया, अच्छा, अच्छा, नमस्कार। हमसे ना मत ए भैया, भैया, ये 5 बजे चली जाई, बजे 1 घंटा काट दी रोहर से और चार वीडियो आज हमें लेवई बा। मिल जाए ना हो। भैया लोगन, जे जे नया है, लाइक कर दे, सब्सक्राइब कर ले तो चैनल के। एक लाइक, एक आज देखा वीडियो शूट होत हवा। वाह। बड़ा अच्छा है ये। गुड भाई, एक नंबर। चला। क्या? एन देखा, दत्त तेरी कोपर रहा यार। एन बहुत मुंह बनावत ही। कैमरवा गिर जाई। ज्यादा भैया लोग ना अगर लाइव में मत जुड़ाई, ये बहुत का बताई? ये मालूम जब देखा जब वीडियो बने। लाइक कर देना जात भैया। जल्दी करा। लाइक कर दे। कह दिया, कह दिया, दूध तो वही है ना। रख दे भैया। कहाँ गए? काटा रहे, ऐसे कटी। ओके, कर दे। काटा। अरे, प्रीति चंद्र प्रकाश यादव। देखो, इसकी खींचत है बड़ा बड़ा की, जल्दी सब वीडियो। मालूम है, दुइये तीन आठ लोग जुड़ल हैं हमरे लाइव में आज। फोन लगावा। फोन ला के बतिया इनसे। आठ जने जुड़ल हैं, लाइक दुइये देखावत है, रमेश यादव जन। तीन लाइक। चला, चला। ऐसे लाइव चला के तू वीडियो में नहीं की, नहीं की। यही से फोन से बतियाबा तू ना। ले हमरे फोन से बतिया ले, छोड़ा तो दम तो भाई। ए भैया, बाय बाय, रखत ही, बाद में मिलब तोसे लोगन से।